वीडियो को लास्ट तक देखिएगा, बहुत मजा आएगा। जात है? कामे पे जात ही, और कहाँ जात ही? काम में बाद में जाया, पहले हमें 1 लाख रुपया द्या। का करबे 1 लाख रुपया? हमरे साथ एक लड़किया कुल घूमे जाते ना, हम घूमे जाब। तै मत जो घूमे सारे, हमरे पैसा ना बा। हमें पैसा चाहिए, हम घूमे जाबे। का रे चूतिया सारे, 300 रुपया के हम दिहाड़ी करी थे, 1 लाख रुपया कहाँ देब तोके घूमे बदे? वो तू जाने कहाँ देबा, हमें पैसा दे, नहीं तो हम जहर खाए के मर जाब। जहर खाए के मरियो, चाहे सारे फांसी लगा के मरियो, हमरे पैसा ना बा त हम ना देब। हाँ, तो हम तोहे फंसाए देब मरे के बाद। चूतिया सारे, का करे ऐसे कुल करत है तै? तो हमें पैसा दे। चल ठीक, हम जाती कतौ व्यवस्था करब। ठीक बा। अरे चाचा, कहाँ जात है हो? यहाँ का करत है? कमवा पे ना चलबे का? कामे पे जात है हम। बैक मर्दा, मैं कामे पे ना जाबो, पैसा कमाए का होई घरवा? अरे सारे, पैसा की जरूरत ना बा। मोरे खतवा में इतना पैसा है मर्दा, मोके कब पैसा कमी हो? सरऊ बहुत जने पैसा धरे हैं, 1 मिनट में पैसा उड़ जाला। चला कुछ कमाए ले। नाही जाए, हमार उतना ब्याज मिली, मोके ना जरूरत है पैसा के। ब्याज के चक्कर में मत पड़ सोनुआ, चल मेहनत कई कमाओ सारे, बैंक में जौन तोर पैसा बा पड़ा रहा दे। चली तब कामे पे? तब का, चल काम कर। सरऊ कामे पे ना चलिहैं। आ भैया सोनू, हाली हाली हम पटरा थमाई, त चटिया दे। लावा तू पकड़ावा हाली हाली बस। पकड़। का चाचा, कामे पे आइ गया? हाँ मालिक, कामे पे आइए। जितना पटरा बा कुल सम से रख दे और हाउ कुल कबाड़ उठाए के एक ओर कइ दे। मालिक, ई कुल त हम कइ देत हई, एक ठे हमार जरूरत उहै पूरी कइ दे मालिक, हम तोहार कुल काम कइ देब। बतावा। 1 लाख रुपया हमें दे मालिक। 1 लाख रुपया चाचा हम एडवांस ना दे पाई तोहें, ठीक ना? हमरी के यहाँ काम करे को करा, नहीं त मत करा। अरे मालिक, ऐसन काहे कहत है? तोहरिये के यहाँ काम करब, काम कइ पटाए देब, 1 लाख रुपया दे दे, हमार लड़किया कतौ घूमे जात बा। अरे चाचा, 300 रुपया तोहार रोज के दिहाड़ी होइले, हम रोज के देहे जाइला, हमरो जीव छुट्टी, तोहरो जीव छुट्टी, ठीक ना? हम पैसा दे ना पाई। दे दे मालिक, नाई त हमार लड़कवा ना जाए पाई, सबका लड़का चला जइहें। ओ मर्दवा, गरीब दुखिया, गरीब दुखिया वाली सोच रखा, काहे अमीरे वाली सोच रखत है यार? ठीक हो मालिक, तू अमीर है त अमीर बन के रहा, कौनो बात ना हो, हमार लड़किया ना जाए घूमे और का। ओ चाचा। का रे भैया? केतना मनबढ़ तोहार लड़का, हमर दवा 1 लाख रुपया मांगत ह? मनबढ़ त जवन हौ, हइये हौ सोनू, हम सोचत है एक्के लड़का हो, पैसवा ना देब, सार कहत रहा फांसी लगा के मर जाब, मर बिलाई आई त हम कहाँ जाब आखिर में? तब कहाँ से देबा 1 लाख रुपया मोके? हे सोनू, तू अपने खतवा में से 1 लाख हमें निकाल के दे देता भैया, त हम तोहें दे देइत। चाचा, ओम्मे हम धरे, हमार ब्याज आवला, वही त हम जी ला मर्दवा। अरे भैया, हाथ जोड़त है सोनू, चला हमें निकाल के 1 लाख दे भैया, हम तोहार दुइये चार दिन में व्यवस्था कइ दे देब बाऊ। पक्का चाचा दे देबा? एकदम भैया दे देब, हमार कैसो काम चला सोनू, चला। चला, हम तुरंते निकाल के दे देती मर्दवा। चल भैया। हे साहब। हाँ भैया। 1 लाख रुपया चाहत रहा। आधार कार्ड दे। हे चाचा, आधार कार्ड लाया? हाँ भैया, आधार कार्ड लाई चलीला हम। ले चाचा, पैसा पकड़ा। कहिया देबा पैसा? 2-3 दिन में तोहार पैसा दे देब सोनू हम। हमें ना चाहिए, नहीं दे दे। कैसे नहीं दे देब? तोहरे आधार कार्ड पर लोन ले है। लोन ले है? और का मर्दवा, अपने खाता में से पैसा निकाल देब का? अरे सर, लोन हम ना करा ले भाई। नहीं, तो ही।